तेरे केरे ऐसी तैसी, ससुरारी किनारे जैसे पहुँचे, जैसे इनहू हरामजादो बीमार हो गए। या सारे बुढ़ऊ देखो, टेकत चलत है, लेकिन ससुर जी पाए लागी। ठीक रहा बच्चा, ठीक रहा। और? और तो नाहीं ठीक है, तोहरे चाल चलावा से। का भवा, बतइबो तो? तू ना जनतो का भवा है? ना, हमें ना पता है। आज एक महीना से बाबू हमरे फोन मिलावत हैं, घर भर मिलके सभे लगावत हैं, फोन काहे ने तोहरे घर का उठत है? अरे बच्चा, जब जानत हो हम फोन नाहीं चलाइत है, तब हमें का पता? तो तू नाहीं चलात, तोहरे घर के मनई तो चलावत है, लूला लगड़ा है का, बटनिया नाहीं दबाए पावत है फोनवा उठावे वाला? अच्छा, बतिया का है, बताइबो तो? एक साल से हमार मेहरारू यानी कि तहार बिटिया तोहरे घरे आए रही। हाँ। जब से ओका तू भेजत काहे नाहीं हो भाई? अरे तो बच्चा, कमवा निपट जाए दियो, हम भेज देबे अपना। अच्छा, ई बताओ, जब कमवे करवावे रहा अपने घरा का, तो लाड़ पकड़ के बियाह शादी कइ दियो और अपने घरे राखे रहते हो। एक बात बताई बच्चा, तमीज से बोलो। तमीज से का बोली यार? जब ओकर भाई कही तो भेजब, तोहरे ताने ना हो पाई, समझो? ओ हो, जब भाई लगे फोन मिलाओ तोहरे लड़का के लगे, तो वही सार शहर से कहिहैं कि जा हमरे दादा से पूछो, जब तोहरे लगे मिलाओ तो तू कहा तो हमरे जाओ मेहरारू से पूछो। घर भर में तीन तीन जने मालिक हो, कोनो पता ही ना रहता कि अगर कहाँ चलत बाटे। एक बात बताए दी तब। का बताई देत हो? तमीज से बोलो ना, हियाँ से पैदल ही जाबो, जान लियो। चुअदी हमसे ना करे ना, यहाँ लठिया गड़िया में पेल दिया, समझो? सही बताओ, तू भेजबे कि नहीं भेजबो यार? भेजबे, लेकिन अगले महीना के 26 तारीख मंगर के त्योहार के आयो। अगले महीना में यहाँ? हाँ। अरे यार, तोहरे सबका जब अपने घर ही रखे के रहा तो बियाह शादी ना करते यार, कमो धंधा अपने घर का करो तो। हमरे घरे यार, हमरे अम्मा पुरनिया में नहीं, खाना नहीं बनाए पावत ही, ऊपर से तो मेहरारू हमरे नहीं भेजत हो। अब चला जाओ ना, हे सोटवा सब घुमाए मारब। आज अगर मंगलवार के ना भेजो अगले महीने 26 तारीख के, हाँ, तो सीधा पंचायत लेकर हमें तलाक चाहिए। हाँ, ठीक है, ठीक, जाओ। जब साला जिंदगी पूरा तहार अपने बेटे तोहरे खेल रही तो हम का करी यार? साले के दिमाग खराब भवा है यार। बियाह कइके फंस गए ससुरे के यह गाँव घरे। हम अगुआ सारे के लागे जो नहीं घरे लाग हमें बझाई दी।